पूछी। अरे हमार भौजी, हम नाही जाबे, हमें ना भेजो ससुरे। अरे हमार बड़की भौजी। अरे हमार ननद, अरे हमार तीनों भौजी, हम कैसे रहब तोहरे बिना भतरा किहाँ? ए हमार भौजी, हमें ना भेजो, हमरे बड़ा डर लागत है। ना रोवा बहिनी, ना रोवा। जे बिटिया का जनम लिहे बा ना, तेका एक ना एक दिन आपन महतारी, बाप, भाई, भौजाई छोड़ के भतारे किहाँ जाए के पड़त है। तो आज उ घड़ी, आज उ दिन आई ग बाटे तोहार। तू जाओ अपने घरे दुआरे, सुखी से रहो, अच्छे से रहो बच्चा। अरे हमार भौजी, हमार जियरा धुकुर धुकुर हुअत है। बहुत मनवा घबरात बा, ऐसे लागत है कि हम नीक घर में नाई जाइत है। हमें सब जनी बेच दियो। ऐसे काहे बोलत हू ननद रानी? तोहार माई एतना देख परख के शादी किहे बाटी, एतना दान दहेज दई के शादी करत हिन, त काहे डरात हिउ? मनइयन के बीच में जात ही, कोनो शैताने हैवानन के नाई। का न काहे भौजी, हमरे बहुत डर लागत है। हमें ऐसे लागत है कि हम अच्छे घरे नाई, बहुत गलत घरे हमार बियाह होइ गए भौजी। ये सोच के हमार मनवा घबरात है। अरे हमार भौजी, हमें ना भेजो, हमें ना भेजो ससुरे। अरे बिटिया, कुछ नाई होई, एतना दान दहेज दई के तुम्हें भेजे, एतना रजवाड़े घरे तोहार बियाह करत है ना कि राज करबू राज हमार बच्चा, तू टेंशन ना लिया कोनो चीज का है। अरे नंदुआई, खड़ा होइके गुटुर गुटुर सुनत है, हमरे ननद का समझाओ, ई इतना परेशान है, कोनो दुख तकलीफ नाई देबो ना, रानी बनाई के रखबो? हाँ, हाँ, काहे नाई रखब रानी बनाई के? रानी बनाई के लेके जात है तो रानी बनाई के ही रखब ना। देखो सुनो, तोहार दुल्हा का कहथिन, कहथिन रानी बनाई के ले जाई थे तो रानी बनाई के ही रखब। तू कुछ फालतू सोचो ना, आ कौनो भी बात होई, चाहे रात होए चाहे दिन होए, कभी भी तू फोन लगाई के बेझिझक हमसे कोनो भी बात होई बतायू, डरायू ना, ठीक है? हाँ, टेंशन ना लिहू। ठीक है भौजी, करबे फोन। अपनहु सब जनी हमें बराबर याद करा किहू, भुलाए ना जायू भौजी, माई। हाँ, हाँ, बिटिया बराबर फोन कई जाई, बतुआई जाई, टेंशन ना ले। ना रो ननद रानी, मने तोहार बियाह शादी कई दी थे, त का हमरे सब छोड़ दियाबे? नाई छोड़ब, आना पठाई लाई हाल चाल लियाबे, रो ना। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी परिवार मिले, मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी परिवार मिले, मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। अब सबका होई गा हो रौना पिटना, तब विदा कराओ। भाड़े पे आए बाटे करवा, दहेज में हमें नाई मिला है कि जब तक मन तब तक खड़ियाए रहो। ई का कहत है नंदुआई, तनको भल लाज नाई लागत बाटे? मने 10 लाख कैश गिनो, इतना कुल सर सामान दीत है, अपनी नंदिया कैसे झूरे झारे विदा करीत है, उहू तो दीत बाटे। अब का चाहत हो, घर दुआर लिख दी का तोहरे नावे? अरे भौजी, ई तो सेती में होई गई बियाह हमार, सेती में हमरे अम्मा का वजह से, नाई तो इतना दान दहेज हमें मिलत रहा कि का बताई। देखा तू भौजी, सुनत ही, इतना कुल दान दहेज दे गए बाटे। अबहिन हम गइबो नहीं कियन तब ताना बोली सुनावत है। जाए के बाद हमार का हाल होई भौजी, हमरे से बड़ा डर लागत है। अरे अबहिन अब तो बियाहवा होई गा बाटे, जाए के तो पड़बे करी। तोहरे माई से कहते रह गए ना कि ना करो, ना करो, कुल लालची देखाते हैं, लेकिन नाई मानी, रजवारे घरे बियाह करत ही, रजवारे घरे हमार बिटिया राज करी। अब तो बहिनी जाओ कैसो, जब कुछ हुई कोनो तकलीफ रही तो जरूर बताऊ फोन कई के, ठीक है? ठीक है भौजी, त विदा करो अब, चली त भौजी, भूल चूक माफ कियो। बिटिया के शादी भए एक महीना होई गए, और एक महीना में खाली एक दाई बतुआन है। बच्चा हमार फोनो नाई करती कि लाओ तनी माई का हाल चाल ले लियाई, आपन हाल चाल बताई दियाई। भुलाई गई, गई अपने ससुरे कि तो जात रही त तना रुआवत रही कि तो जाते भुलाई गई। ई नाई कि फोन सोन कई का हाल चाल ले लियाई। अब उहे करबे काव करे, मोबाइलियो त नाई बाटे ओकरे लगे। आ दामाद जी हईन त सुबेरे कामे चला जात होइहैं, संझा का आवत होइहैं, त कमवे काम रहत है, कहाँ टाइम हमार बच्चा पावत होइहैं। लेकिन कभो न कभो टाइमिया निकाल के माई के लगा बतुआए लिए के चाही, इतना नाई दिमाग बाटे ओकरे। हम त कही कि दुल्हवा दई दी फोन वोन, लेकिन नाई दिहिस। लागत बाटे हमहीं क दियावे क पड़ी अपने बिटिया के, बोले बतुआए के नाते। अबकी आवे त खरीद के कौनो मोबाइल दइ दी बोले बतुआए खातिर। जीव नाई लागत है, मन नाई लागत है बिना बोले बतुआए। तनी सुन लिए, बोल दी कि हाँ अम्मा ठीक है, खुशे खास है, त अपनो मन लाग रही। बोलाई मोटकी के, कह दी कि तनी ओकरे बुढ़िया वाले नंबरवा पे लगावे। लाओ देखी का हाल चाल है। बड़की, ए बड़की दुल्हनिया, वैसे त कौनो टेंशन नाई बाटे हमरे बिटिया के ससुरारी में। हाँ, घर दुआर, खाब पियब, रहना सहना कुल अलगे बाटे, अलगे। हाँ, देख ताक के बियाह किया ही, कौनो टेंशन नाई है। बिटिया हमार राज करत होइहैं, राज, खुश होइहैं बहुत। हाँ, ससुरारी के सुख पाई के ना, माई के भुलाई गई, भौजी लोग के भुलाई गई, ई नाई कि फोन सोन कई लेई। कहाँ रहि गए रे, ए बड़की दुल्हनिया? का भा अम्मा, बोलायु है? हाँ दुल्हन, बोलायन है। का भा, कौनो काम बाटे? दुल्हन, इहे कहत हन तनी बिट्टी लगा फोन लगाउती, हाल चाल लियतन। फोनवा नवे नाई करत कि ला माई भौजी का हाल चाल ले लेई। ठीक अम्मा, बहिने लगावत है हम फोन बिट्टी लगे। वैसे अम्मा नंदुआई तो होइहैं नाई, कामे गए होइहैं, तब केकरे लगाई फोन? बच्ची तो लई नाई गई अपन मोबाइल वोबाइल। ये दुल्हन, ओकरे बुढ़िया वाले नंबरवा पे लगाओ। ठीक है अम्मा, लगाइत है। अरे, ई तो घंटिये नाई जात है, टुटुआत है। तोहरे द्वारा डायल किया गया नंबरवा अबहिन व्यस्त बाय, कृपा करके बाद में लगाओ, फिर चाहे जितना बतुआओ। अम्मा, फोनवा नाई लागत है, लागत है बूढ़ा कहूँ उनके बतुआत ही केहू से। अच्छा ठीक बाटे दुल्हन, तब थोड़े देर बाद लगाई दिहू फोनवा। हाँ, बतुआई ली, कान कहे बहुत मन कहत बा बतुआए के, जीव नाई लागत है। ठीक है अम्मा, अब लगाई देब थोड़े देर बाद। ए अम्मा, खनवा होई गा बाटे, लाई खाई लियो। नाई दुल्हन, मन नाई कहत बाटे, अब बिट्टी फोन आई बतुआई लेब, जीव निश्चिंत होई जाई तब खाब। कान काहे मन नाई लागत है, बहुत घबरात बा। अच्छा ठीक बाटे अम्मा, अब थोड़े देर बाद लगाई देब, बतुआई लिहू। बहुत लेट होइगा ऑफिस जाए के लिए, जल्दी से जाई। हमार पर्सवा का जानी कहाँ करियठी रख दी थी। हे हो, सुनत है हो? हम कुछ नहीं सुनित है, अब फालतू का बकवास हमें सुनहु के नाई है। हमार पर्सवा वर्सवा कहाँ ताई दिया थी? जाना थी ऑफिस जाए का टाइम होता बाटे, तो आए बाटू बात सुनावे, ई नाई कि ऑफिस जाती तो लाकू लागे कुल धई देई। आपका पर्स यहाँ कहाँ मिली? यहाँ थोड़ी ना आपका पर्स रहत है। आपका पर्स और पैसा कौड़ी कमरा तक नाई पहुँच पावत है। कुल मम्मी के लगे है, मम्मी के लगे, वही मम्मी के लगे काम पर से आवत है, दई देत हो, भुलाई गयो का? जतना पूछी ना, वतने जवाब दिया करो। ज्यादा चपर चपर करबू, त बजाई देब कान के नीचे, समझियो? का चाहत बाटू, तहार राज चले का? हैं? बहुत ज्यादा तहार दहेजवा नाई दे दिए, तहार राज चली। आए बाटी, चली देरे घर के हमरे घरे राज कराए। ऐसे काहे बार बार सब जने हमें सुनावे लो? मने हमार मम्मी, हमार भाई भौजाई दान दहेज नाई दे के बियाह किए हिन? इतना सारा दान दहेज दे के बियाह किए हिन, तब्बो हमें बार बार ताना मारत हो। ई नाई पूछत हो कि का बात है, का बोले चाहत है। इतना हमार तबीयत खराब है कि का बताई। तहार तबीयत खराब बाटे त हम का करी? तुम्हें रखाई का? नहीं, रखाओ मत हमें, लेकिन कम से कम चल के दवाई दर्पण तो दिलाई दियो। इतना तेज बुखार बाटे, पूरा शरीर दर्द हुअत है, एक एक हड्डिया कुल पिरात बाटे। ए सुनो, फालतू खर्चा करे के हमरे पास पैसा नाई बाटे। तनी भर बुखार का भा, चली इनका खर्ची दवाई दिलाई, दवाई। ई रहो घर में, बनाओ, खियाओ, माजो, सही कुछ ठीक हो जाई। काम ना करे के बहाना चाही, बहाना। इतना नाई तहार दादा माई हमें दिए आहिन कि चली तोहार हम दवाई दर्पण कराई। और ज्यादा हुआ तो बा ना तो मंगाई लो अपने भाई भौजाई से, फिर जाके दिखाई लियो, हमरे पास पैसा नाई बा। ऐसे काहे करत हो हमरे साथ में? कहत रहो कि हम रानी बनाई के रखब, ऐसे रानी बनावत हो। हमार तबीयत खराब बाटे, केहू घर में पुछवार नाई बाटे, काम के सब प्यारा है। देखो हमसे काम वाम नाई हो पाई, हमार तबीयत बहुत खराब है, चल के दिलाई दो ना दवाई। दिमाग खराब करा ना सुबेरे सुबेरे, कहा थई ना मेरे पैसा नाई बाटे, और ज्यादा तोहर पिरात बा ना तो अपने माई दादा के लगे चली जाओ, वहीं जा दवाई दर्पण कराई लो, वहीं रहियो, जब ठीक आ जाओ तब आयु। हटो हमरे आगे से, हमें जाए दियो। चली 1500 का दवाई खर्चा करी इनके ऊपर, करिया ठोका है। हमार तो जिंदगी एकदम से खराब होई गए बाटे ई घर में बियाह कई के। हमार माई सोचे रही हमार बिटिया जाई राज करी, रानी बन के रही। रानी नाई, नौकरानी से भी बेहतर ई घर में हम हई। थोड़ा सा लाओ सोई ली, के जाने बे आराम होई जाए। अंगो अंगो टूटत बाटे हमार। ई देखो महारानी विक्टोरिया सूती है, पूरा घर में काम पड़ा है, आ इनका नींद चापे है। सबके घरे खाना पानी खाए के सब अपने अपने एहर ओहर कामे में गए है, और हमरे घरे अभी तक खानवे नाई बना बाटे। रुक जा, अम्मा के बोलाई था तब इनका खबर ली कई ठोकाए। अम्मा, ए अम्मा! का हो रे बिट्टी? ए अम्मा, हरियन देख अपने घर का अत्याचार, महारानी विक्टोरिया सूती ही सूती, घर के पूरा रैया मतान ऐसा परा बाटे, उ कुल छोड़ छाड़ के आई के सूती ही आराम से। करियठी के एतना हिम्मत कि कुल काम धंधा छोड़ के आई के परी बाटी, इनके बाप दादा नौकर भेजे हैं का कमवा करे खातिर, जौन अपना परी ही। ए अम्मा, अब हमें स्कूले जाए के बाटे, कैसे भूखे जाई नहीं अब? रुक जा बिट्टी, रुक जा, इनका हम खबर लीत है। चेचा पकड़ के ऐंठी त हमार बिटिया ऐसे भूखे चली जाए स्कूले, ये फरमावत बाटी नींद। ए दलिद्दर घर के बिटिया, ए सूती बाटी हो महारानी। का भय अम्मा? रे करियठी, तोर भाई भौजाई नौकर चाकर भेजे हिन का हमरे घर तोरे संगरिया, हैं? जौन अपना परी बाटू, बिटिया हमार स्कूले भूखे जाए, खाना काहे नहीं बनायु है? अम्मा, तबीयत नाई ठीक रही, नाते सोई गयन है। अब सोई गयन त थोड़ा आराम लागत बाटे। हम चल के बनाई दीत है खाना। सुखरगवा पकड़े बाटे तुहें हमरे घरे, हमरे घरे सुखरगवा पकड़े बाटे। वहीं रही नून रोटी खात रही ना, तब भले चंगी रही, दौड़ दौड़ करत रहू। अब हमरे घरे कुल मेर के खात बाटी ना, पनीर सनीर दही दूध कुल लीलत बाटी, वही नाते तोहरे रोगवा धरे बाटे नहीं। ए अम्मा, हमरो किहाँ पनीर सनीर दूध दही कुल खात रहन, खाली यही नाई। ओ देख रे अम्मा, करिया ठीक है, सकल या सकल नाई, आ तू ऐसे जबान लड़ावत ही। अरे हमरे घर के लायक रहिउ नहीं, लेकिन का जानी का हमार माई और भैया देख के बियाह शादी कई के ले आई। इतनी सुंदर सुंदर लड़की मिलत रही, लेकिन ये मल्ली का जानी का देख के करिया ठीक है मोहाई गए रही। इतना दान दहेज सभे दियत रहा, पूरा घर भर जात घर। अपने ये इन्हें लेके आइन करिया ठीक है, का आधा चीज मिला, आधा मिलवे नहीं किहा। हम और किए होती त फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कुल मिला होत। अब गर्मी आवत बाटे, फ्रिज हुआ त ठंडा ठंडा पानी पिया जात, आइसक्रीम वाइसक्रीम जमाई के खावा जात। ठुए करिया ठो हई, खाली करिया करिया मुंह उठाए के अपन लइका चली आई हैं। कौनो चीज नाई दिहिस एकर महतारी बाप, कौनो चीज। ए सुनो गोरहरका, अपने गोरहरकी पे बहुत तू घमंड करत बाटू, एक न एक दिन मिट्टी में मिल जाई। हमरे माई दादा पे हमेशा चढ़ा ना करो, ई नाई दीन, ऊ नाई दीन। जितना उनके सकिया रहा ना, वसे ज्यादा दीन, वसे ज्यादा। तार माई कैसे गिने ही 10 लाख रुपया? काहे नहीं वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर मंगाई लेतू? मंगाई लियो, खाओ गर्मी में आइसक्रीम जमाई जमाई के। 10 लाख रुपया तार भाई भौजाई दे दिन, बड़ा गुमान किहे बाटियो। वही बेटवा पे हमरे ना 50 लाख रुपया मिलत रहा, 50 लाख, लेकिन करमा में तू लिखी रहू ना करिया ठो। अब आज का आज हम भी अपने बेटवा के बियाह करी ना, तब 50 लाख रुपया मिली, खाली तो चली जा बस। देखा अम्मा, हरदम हरदम दान दहेज, दान दहेज पे लइके हमें ताना मत मारा करो। कहत ही ना, अपने सकिया भर से ज्यादा हमार महतारी बाप भाई भौजाई दीन है, समझियो? जितना मांगे रहे उतना कुल पाई है। अब ज्यादा बोलो ना। दूसर बियाह करई हैं, ऐसे धरा बाटे सब अपन बिटिया दे दी 10 लाख, 50 लाख, दोहला तेहला पे। अरे हमरे महतारी भाई भौजाई धोखा खाई गिन तोहरे लाइके हमें पाट दीन, केउ ना दिए अपन बिटिया जे जान पाई कि तोह लोग इतना दलिद्दर, इतना लालची हो। ये माई बहुत ज्यादा ही बोलत बाटी, एकर झोंटा पकड़ के उखाड़ ली मना कहत बाटे। ये जरा कहत बा इतना मारी, इतना मारी ना, मार के खदिया दिया कर नहीं रे। हमरा मन कहत बाटे रे बिटिया, हमरा मन कहत बाटे कि लतवन मुकन कचर दी और कचर के भेज दी नहीं रे, फिर अपने बेटवा दूसर बियाह करी खूब दान दहेज लइके आई। अरे दूसर बियाह करबे रे अम्मा, इही का खदिया रह जाई। हाँ, और जब तक और पैसा कौड़ी और फ्रिज कूलर एसी ना लइके आई है, तब तक इन लावा ना जाई, वहीं परी रही अपने नैहरे में। अपना ना देखियो कब भाव, कुछ ना लइके आई बाब। अरे मोरे माई, मोरे दादा, अरे दादा रे दादा, हमें भतार काटी मारत बाटी रे दादा, ई बचाओ केहू। के बचाई रे करिया ठीक तो का यहाँ पे, हैं? के बचाई, के बाटे तुअर यहाँ पे? सीध कायदे से अपन बोरिया बिस्तर बान्हा और निकल जा यहाँ से। हाँ, अपने नैहरे। और जब्बे लौटियो, जब एसी, कूलर, फ्रिज कुल लइके जब अइबू ना, तब्बे यहाँ मुंह दिखायू, ना तो ना आयू। हाँ, करिया ठाव, निकल जाई सीध कायदे से। आए के सोफा सेट पे परी ही परी, इनके दादा दिए हैं दादा, जैसे आए के परी बाटी, फरमावत बाटी। चली जाओ, एसी, कूलर, फ्रिज जब लइके आयू ना, तब्बे आयू, अपन शकल दिखायू ससुरारी में, नहीं तो वहीं रहियो, दूसर भतार ये लियो। ए अम्मा, दोपहरे के 3 बज गए, अभी तक खाए नाई है। हेलो, खाए लो ना, दो रोटी खाए, पानी पी लियो। दुलहिन, फोनवा नाई आ रहा बिट्टी के, आए फिर दोबारा लगा रही हो कि नाई? फोनवा लगावत रहे, नाई लाग है, अब अइबो नाई किया है वहरियन से। अच्छा, हलिया पकड़ो थरियावा, लाओ देखी एक दाई और लगाई, के जने लाग जाए। अरे हमार माई। अरे बड़की, ई पिछवा देख अपने बिट्टी हुआ हमार, हैं? हम नाई पहचान पाई थे देखता। हाँ, हाँ, माई तो बिट्टी हुआ, लेकिन ई कौन हालत भय बाटा इनका? अखिया के निचवा चवा देखो रे दादा, केतना कजरी जाम बाटे। ऐसे के रही से लागत बाटे कचर दिए हुए हैं। अरे हमार भौजी लागत नाई, सही में हमें कुल कचर दिए हैं, मार के हमार कीमा बनाए दिए हैं रे भौजी। ए बड़की जिज्जी, ई का देखत है? ई तो बहिनी हुआ छोटकी। हाँ ललका जिज्जी, ई तो छोटकी बहिनी हुआ अपन, लेकिन ई कौन हाल भय बाटा इनका? अरे बिट्टी, ई कैसन तोर हुलिया भय बाटे, का भय बाटे, काहे मारिन पीटिन है तोर घरा वाले? आए बच्ची। अरे माई, जौने के हम डरात रहन ना, उहे भय हमरे साथे। जौने दिन हमें देखे रहिन, उही दिन से हमार जीव धुकुर धुकुर हुअत रहा। हम कहत रहन तुसे कि हम वो घर में बियाह नाई करब, हमार ना करो, ना करो। लेकिन माई, तू हमार बतिया एकटू नाई मानी हुए, नाई सुनी हुए। जबरदस्ती हमार बियाह कई दियो। लेकिन बहिनी, भय का हुई तो बताओ तू, हैं? काहे कुल मारिन पीटिन है तू, हैं? बताओ। अरे भौजी, दान दहेज खातिर तू मना करत रहू ना माई के, जब यहाँ पे कुल इतना इतना मांग किए रही कि इतना हमें चाही। ललका भौजी, दखिना भौजी, सब लोग मना किए रही, लेकिन ई माई, माई नाई मानी से बड़ा घर देख के, बड़ा दहेज दई के हमें विदा कई दी से। हम बहुत परेशान है भौजी। सुन लिहो बूढ़ा, पड़ के तोरे करेजा ठंडक। अरे जब कुल देखे आ रही, इतना इतना मांग करत रही ना, तब्बे हम समझ गए रहन कुल लालची हुए लालची। एन्ने आज मुंह खोलत हईन, बिहान का और मुंह खोली हैं। आपन बिटिया सुख से नाई रही, लेकिन तू नाई माने रही। ओकर घर दुआर धन दौलत देख के ना, ढेर कुल दान दहेज दई के अपन बिटिया खराब कई दी ओकर जिंदगी। अरे दुल्हनिया, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। बहुत बड़ा गलती होइ गए। ऐसन मनइन का हम पहचान नाहीं पाएन, लेकिन आप सब पहचान्यो भैया बाबू लोग, आप सब पहचान्यो। जहाँ मांग जाँच रही वहाँ अपने बिटिया के ना विदा कियो, ऐसे होई नाहीं तो आगे चल के। बहुत लालची लोग हैं ई सब, उन लोग के ना पेट नाहीं भरत है, केतनो दइ दियो। पछताने का करबू बूढ़ा, बिटिया तो जिंदगिया बर्बाद होइ गए। अरे कुल जतना मांगत रहिन ना, जतने मुंह खोलत रहिन, उतने हम तुम्हें समझावत रहन कि लालची हुईन लालची, ना करो, ना करो, लेकिन बूढ़ा तू नाहीं मानियो है। जतना मांगिन उतना तू दइ दिहु, वही से उन्हन का आगा खुल गए, मुंह खुल गए कि इतना मांगे है, पाए है, बियाह कइ के लइके जाबे त फिर जतना मांगब ततना पाई। अब मांगत है कुल दियो, दियो बूढ़ा दियो। अब कहाँ से दियई दुलहिनी, अब कहाँ से दियई? खेती बारी कुल बेच बाच के त कुल दान दहेज दिए रहन इतना। सोचेन इतने बड़े घर में बियाह करी त हमार बिटिया राज करी, हम नाहीं जानत रहे। बुढ़िया नन।